तू के यहाँ? हम इनका चिमटा, चपना, चटना नहीं। प्रधान, तू बतावा। अरे, वो हमार चमचा हैं। हाँ। चमचा है तू? और का? अबकी दाईं प्रधानी जीत जाई, ई जितना दिखात पूरा समुद्र बनवाए देई और हिम बड़ी बड़ी डॉल्फिन छोड़वाए देई और बड़ी बड़ी जहाज जौन सब जात हन गोवा मनाली घूमे, हिम सब आके छपकोर्रा मारे, पूरा गोवा ही उठा के रख देबे। का हो टिउरी? हाँ भैया, रह जा, आवत है समुद्र डाकिए। का भैया? बाहरिये कहाँ गए रहा? गए रहे ऑफिस। अरे सारे, बाहरिये कौन ऑफिस बा? जमाना में तोर कौन ऑफिस बा? जान रहे हैं कौन ऑफिस बा? अच्छा, एक है ऑफिस गए रहा। और का? तो ये दोपहरिये निकरा, सुबेरवा का करत रहा? सुबेरवा हम कुकुरन का अपने ऑफिस लेके गए रहे। हाँ, कुकुरवा का ऑफिस करावा जात है? और का? हाँ, ये बतावा, कहाँ तू टहरत है तीन तीन घड़ी लगाए के? अरे, एक ही पब्लिक का है, एक ही हमार है, एक ही मेहररुआ का है। तीनों अलग अलग टाइम होत है। और का? पब्लिक का टाइम और तोहर टाइम का अंतर बा? हम प्रधानी लड़त ही, अब पब्लिक टाइम भवा, अब जाते ही प्रचार करे। और जब हमार टाइम होए, तब हम घरे जाके सोए, खाए पियब। जब मेहरारू के टाइम होए, तब मेहरारू के लगे जाबे। अच्छा, मतलब तीनों अलग अलग टाइम बा। हाँ। हाँ, बढ़िया तब। चला प्रचार किए आई। केकर? अपन, प्रधानी लड़त ही। उसे हमार कौन फायदा होए? तोहार बहुत फायदा होए, तोहार बहुत काम होए जोशी। हमार काम, हमार काम कुल होई जब सबेरे उठे, गोबर उठाए लेहे, और गोबर उठाए के बाद अपने कुकुरे के लइ चला आए ऑफिस। ओकरे बाद तो हमारे बाबू दूध दुहे लेहन, फिर डेयरी पहुँचाए आई यही कुल काम होइन के बाटे। बस हाँ सारे। बस खाली ये बियाह ना है बाबा, साढ़ू वाढ़ू हो तो बताओ, हमार बियाह कराई दे। हाँ सारे, तैं ना समझे, जैसे राजनीति वाला काम हुए में, जैसे नाली साफ करावे के, संडास बनवावे के, खड़ंजा बनवावे के, एन्हन कुल। बैक सारे, तो ये हमहू से गिरे आया है। करे बताओ, नाली साफ कर जाबे और खड़ंजा बटोर जाबे तैं, और सबके लैट्रिन साफ करबे, बताओ। तो हमहू तैं ना समझत है, जैसे सरकार से करोड़ों रुपये पास करवाए, तो बाकी तैं हमार चमचा बन जे, तो बाकी कुल तहिन समरबे, कुल तहिन बनोबे, खड़ंजा नाली कुल बनवावे के बाटे, घरे घरे संडास लैट्रिन। बहुत पैसा, जितना बनवाए, जितना बचे, कुल तू रखा। तू हमार खाली चमचा बन जा। अरे, तो तू अब्बा ही बन जा। अरे, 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 ऑफिस से आई, हाथों न धोए सारे, गंदा कर देता है कपड़ा। चला, पहले हाथ धो, ओकरे बाद गले उले मिला जाए। अच्छा, बतावा, एक दो कोनो डिग्री उग्री चाही? हम तो एको रुपया ना पढ़े ही। नाही राजू, डिग्री उग्री ना चाहिए, हम खुद ही ना पढ़े ही, खाली लंबा लंबा फेंके बैम में। सही में? अरे, लंबा तो हम हियाँ ढकवा फेंकी थे। धत, अबे तक तो नहीं समझे। लंबा जैसे झूठ बोले के रहत हमें। हाँ, तो झूठ बहुत तेज बोले थे हम। हाँ, बस वही बोला है बा। भैंसिया के फैट ना 70 रुपये उठाओ बाबू, हम कह देते 55 रुपये उठाए, बाकी कुल हम धई लेते। धत, इतना ना समझत है राजनीति वाला झूठ। जैसे बोलबा कि अब्बे लाइट आ जाए गाँव में, ओकर बाद आधा एक घंटा बाद फिर काट लिया जाए लाइट। समझा? हाँ, एहन कुल वाला। ठीक है, कह दियो, हाँ, नाली बनवाई, ई बनवाई, ओकरे बाद जानता पैसा रख लेबा जाए। ठीक है, तो इतना कर लेबै। हाँ, चलो, चला। तो चल जाए। हाथ धो, चला, छाता उठावा, अब हम प्रधान हो गए, हमरे पीछे छाता लगावा। अच्छा, ठीक है। चला। अरे, तो राजू उधर ना आए, तू हमरे साथे साथे चला, ऐसे छाता लगावा पीछे जौने। तो का हम कही कि हाँ, हमरे छाँ रहा जौने। हाँ, चला, हो हाँ, गया। चला। अरे, प्रधान, कैसे गिर गया? अरे राजू, काउ बताई, अब की दाईं प्रधानी जीतब तो यही नेशनल हाईवे निकरवाइब। प्रधान, झोलनिया तहार गिर गई। था सारे, झुलनी ना होय। हाँ। ई मोती का है, हरी असली है, असली मोती के लटकन बड़ा है। अमीर आदमी है। और का? अच्छा प्रधान। हाँ? जब एकर नेशनल हाईवे बनवाउबे, हाँ। तो पैसो कहाँ से खाई जाए? पैसवा? हाँ। सरकार टेंशन जिन, सरकार बा। अरे जब पास करो कुल यहीं लगाई देबे, तो हम सब कहाँ से पाउबे? समझत ना है। हाँ। एका चकरोड बनवा देब। अच्छा। देब वहाँ नेशनल हाईवे। अपन हाईवे बा, वही फोटो खींच के लगवा देबे। हाँ, तब तो बढ़िया रहे, चला। और पैसवा तो हमसे खाबे करब, पैसा के टेंशन जिन। प्रधान, के के खींचल जाए? चला, वो फेंकू खींचे पहले चल जाए ना। हाँ साहब, फेंकू खींचे पहले चल जाए। हाँ, चलब तो, लेकिन डब्बो पहले बहा जाए। नाहीं तब सब कहीं प्रधान हक लौटा है। हाँ, लेकिन प्रधान हमरे भी एक डब्बो रखे था, कहीं हक भाई। धत, तू एक डब्बा के पीछे पड़ा, हमरे ही इस डब्बा ले लिया। चल ठीक बा, अब ना तोरे ये लैट्रिन बनवा, टंकी रखवा लिए ना घरे। चला ठीक है, बाकी लेकिन पहले जीते तब। पैसवा तो हमसे वसूलबे करे, जीतब, जीतब, तू खाली रहा हमेशा। हाँ, चला ठीक है। चला, फेंकुआ होल रहा हुआ है। चला। चला, पहले इनसे मिल लो जाओ, कल इनके मेहरारू से मिल लो जाए। अरे प्रधान, उनके मेहरारू से मिलबा था, इतना उठाई पोतना से मारी। अरे साला। चलो तब इनसे मिल लो जाओ, उनके लगे ना जा। उठावा इनका। अरे, अरे। अरे राजू, बरधन आई हैं। हाँ। मनई हैं, हाथे से उठावा। ए मनई। ये हाँ। किस राजू, चश्मा लगा के सोवत है? अरे जौन सपनवा में जौन देखे ना, एकदम क्लियर देखे। अच्छा। हाँ, सड़कन में देखा था ना। ई के आ हो? हमके ना चिन्हत है? नहीं। प्रधानी लड़त है अबकी गाँव के। अरे, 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 अरे। पटक दे भाई ने। का हुआ लौड़ी? अरे, ई बात ना है, मतलब, तू ना समझता है, यहाँ एकदम फेंकू, मतलब, एकदम रही है भाई। मतलब, चुनाव लड़थन वोटे से, वोट देबा जीतिहीं। अच्छा। हाँ। बैठे हो। छतवा हटावा यार, बंद करा। तोरे जवन आई दिने में रतौनी होत का? नहीं। तू के यहाँ? हम इनका चिमटा, चपना, चटना नहीं। प्रधान, तू बतावा। अरे, वो हमार चमचा हैं। हाँ। चमचा है तू? और का? चमचा के जवन आए ना, चार लात मारे हर चुनाव में। काहे के? प्रधान, ऐसे होत है? नाही राजू, बहकावत हैं तोका। हाँ, हमें वो लगता ही रहा। नाही, चमचा जौन होत है ना, वो कुल खाए के बैठ जाए, काम एक्कौ ना होत है। प्रधान कुल देत हैं। हाँ, ये तो बात सही है। प्रधान हमें पहले ही बता नहीं, बैठ जाए। चुप, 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 चुप। काहे इनका बतावत है रे? तो का बा? वाह, हमारे दू जने पर्सनली बात है। अच्छा, नहीं, कुल बात बोल रहे हैं, कुछ ना बोल रहे हैं। कहो भाई, जीता ना है बहिने से। नहीं, झूठ बात है, कुछ ना होए। एक बात छोड़ा, तू हमके प्रधानी जिताई दे। ये तुम्हारी नकगोलवा औ लटकनवा। लटकन ना होई राजू। हाँ। जानता हो, था का है, मोती का है। अच्छा। बहुत महंगा है। हाँ, कंटिन्यू, कंटिन्यू। कंटिन्यू? हाँ, तो बोला। अंग्रेजी बोले लगा। बोला, बोला, का कहा था? अच्छा, वो हमके प्रधानी जिताए दे। हाँ। एक कॉलोनी, खड़ंजा, नाली और लैट्रिन, ई कुल। ई कुल खा ले जाबे तू? ओका ई कुल मिले। अच्छा। हाँ। ई मिले हमका? हाँ। तब तो ठीक, तब तो तू जान ले जीते बैठा। ठीक बा। कि जिता दिए बस। अरे तू जीत गए, जा। ए प्रधान, तो हम क्या कर मिले? अरे राजू यार, तू नहीं समझता, तू इधर आवा। हाँ। तू हमार चमचा है। हाँ। तोका हम हवेली बना देबे। समझा? हवेली? हाँ। तब तो निक बात है। अरे तो यार, टांगरिये का खींचता है? ए प्रधान, हाँ। हमका कॉलोनी, उनका हवेली, तोहार चमचा है तो? नहीं राजू। हाँ। तू ना समझता है। बतावा। तू, वो हमार चमचा है। हाँ तो? हमारे साथे काम करत हैं। हाँ, हाँ। तब उनका तो हम बनौबे करब। हाँ। तब तू मतलब हमके वोट देबा, तो हम तोहार संडास उंडास बनवा देबे। तो हमहू तोर साथे हो जाते ने, जैसे वो हैं। ना, वो दाहिनी ओरी, हम बाईं ओरी। ये हो सकत हो? हाँ, हाँ, ठीक, कौन दिक्कत ना? ठीक बा, हो जाए तू। हाँ, प्रचार करे के पड़े। हाँ, लेकिन पैसो कम दे। नहीं, तब ऐसा ना होए। हम हल्ला कइ देबी, प्रधान घुसखोर है, इनका नहीं, नहीं, ऐसे जिन की है। ये मतलब हमरे लगे तब पहले आए रहन। हम प्रचार ना करबे, लेकिन इनका हवेली चाहे, हमहू के चाहे, नहीं तो हम हल्ला कइ देब। ई प्रधान जवन है, घुसखोर है, छिनरा है। ना यार, ऐसे जिन की है, तो भी बनवा देबे। हाँ, ठीक, तब जा। ठीक, जा, तू जीते बैठे आ, जा। ठीक बा। जा। चली वो? आए चला। गोड़ ओड़ धरबा? अच्छा, हाँ, बुलाइए। तो धर रे चमचवा। धर ली रे। अरे, हमार धरत, इनका धर, इनका। अच्छा, हाँ। चला, चल। प्रधान, चल, चल जाए? हाँ, चला। यार, छतो का आगे? छतो? हाँ। ए बाटई, तू छता देखी न पावत हा, तो हमार प्रधानी का समर तू। अच्छा, हाँ, हाँ, चला, चला। चला। हे, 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 हमार चश्मवा। अरे, हम सोची प्रधान चश्मा है। प्रधान वाला का चोरई है का? कौन प्रधानी करबे चोर का तोह के? भाग यहाँ से। नहीं, चाचा की जिंदाबाद, टिल्लू प्रधान जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो, टिल्लू बाबा जैसा हो। रुका, हाउ के है? अरे, वो बरखू है, उनकर ही खेत बाटे ना, मशीन गाड़े हैं, ई खेत भरत। चलो, उनसे मिल आई। चला, मिल जाओ जाए। चला। हाँ, चला। प्रधानी तो सोवत बा। जगाओ, चला, जगाओ। नारा लगाई का तोहार? हाँ, लगा दे एकदम। टिल्लू प्रधान जिंदाबाद। अरे। कौन है रे? प्रधान हमके मार दे ऐसे क्यों? मारा जिन यार। सर के यहाँ? अरे हम इनका चिमटा है। चिमटा है, जान के चूल्हा में रहा। चिमटा ना यार, प्रधान तू बतावा। ये हमार चमचा है। चमचा है? हाँ। कितना के चमचा है? अरे, ये हमके चिंता ही ना है। प्रधान ही रहता है, समझता है क्या तू इनका? अच्छा, तो हाँ, इनकर चमचा है तू वहाँ। हाँ। हाँ। का करी हम? वोट दा। वोट दे? हाँ। कितना ले जाबा? अरे यार, मशीने में वोट देबा, प्रधानी लड़त है। प्रधानी लड़त है, अगर इनका जिता दिया ना, जौन समस्या हो कुल सुनी तो आज। हमार एक समस्या बा। कौन समस्या? हमार भैंस दूध ना देत बा। अरे जब ओकर बच्चो छोट बा, ओकरे तबे दूध होते। बच्चो ना आए बे। का हो बच्चो बा? बच्चो दे ना रे भैंस ये। अरे यार, तो गजब चूतिया है, जब बच्चो दे तब दूध दे रे। गबरे ना बच्चो कहाँ से? अरे जब गाभिन होए तब बच्चा दे, तब दूध दे। यार हमारे भैंसी की नाम गाभिन कैसे होए? तू यार बहुत चूती में नहीं है, बताओ वोट देबा कि नहीं? पहले हमारे भैंस दे तब दे। भाई प्रधान तोके भैंस देइहैं, अरे यार कॉलोनी में नहीं जीती। रुक, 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 सुनो। इनका भैंसी दे दिया जाए। हाँ। तब ओकरे बाद इनको कुछ बनवा थोड़ किन जाए। हाँ। भैंसी दे दिया जाए बस, और का? हाँ, ठीक बा। ठीक बा, भैंस तोका मिल जाए। अच्छा, हे प्रधान। हाँ? हमें भैंस रह दे के। काहे? तोहरे घर के बगल जौन ट्रैक्टर बा, तब? वही भेज दे, हमार खेत जोत दे। हमरे घरे 80 वोट बा, 80 ठे। अपने पड़ोसी वाले देवा दिए, ठीक है? अरे राजू, आधा गाँव हमारी ओरी बे, हम देवा दे सबके। चला ठीक है। बहुत बड़वार मनई लागल। और आधा गाँव एकरे ओरी बा। अरे एकरे ढेर खेतवा बा ना। अरे भैया, हम कहत रहे वोटवा अबकी दाईं हमहिन दिहे कुल। कहत रहे, ओका कुल हम दू जने टेंशन नहीं ला, हम दू जने बाटी। ट्रैक्टरे नाई, फरसा फरसा जोती नाई कुल। ठीक, ठीक भैया, वोटवा कुल तोहरी ओर रहे। अबकी दाईं तोरे लगे धान ना पहुँचे। हाँ, चाउर। चाउर। अच्छा, हम तो पाइये कहा था। अच्छा। पाई, पाई ना है, चाउरे पहुँचे। ठीक, ठीक बा। तू कहबा भात पहुँचा दी। ना है, ना है, चाउर पहुँचा दी तू। ठीक बा। हाँ। बस वोटवा देवा दिए बस। वोटवा राजू तू चंदा नहीं तो जीतवे करबा। ठीक बा, कौनो दिक्कत ना है भो। तब चला ऐसे। चला हो। लाओ हम ऐसे निकाल, हम हो जाबे। हाँ। चला। प्रचारवा करा। टिल्लू प्रधान जिंदाबाद, टिल्लू प्रधान जिंदाबाद। हमारा प्रधान कैसा हो? टिल्लू बाबा जैसा हो। गैन तब हमरे घरे वाले हमरे कहे पे भिखारी भीख ना देते, उनका वोट दे ससुर के। एक ही वोट जाइबे, 80 वोट ले हैं, आधा गाँव ले, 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 हमार धान लग गया, ताई इनका ससुर के। कहो प्रधान? हाँ? सही से इतना खेतवा खर्चा लाग गोड़ देबा? नहीं राजू, तू सही समझ लिए का? और का? दा, ये तो कहत हन राजनीति। हाँ। एक लंबा लंबा फेंका ही कहत हन। अच्छा। उनका लागत है कि हम उनका कुल दे देबे, हाँ। गोड़ देबे फसल आए। हाँ। राजू उतना जांगर हो चाहिए। जानता है, प्रधानिया जीत जाबे एक महीने में, हाँ। और धान तैयार होए 3-4 महीने में। हाँ। धनवा जब तक तैयार होए, हाँ। तब तक प्रधानिया जीते रहबे। हाँ। कुल रख लेबे। हाँ। कुल काट के धान तो अंदर चौरा पहुँचौबा? चौरा रख लेबे, वही उठा न, वही पहुँचाए, बलिए पर, मतलब कुल नीचे वाला पहुँचाए। राजनीति यही है राजू, तू समझत ना है। अरे प्रधान, आओ चलिए आगे बात प्रधान करें। जिंदाबाद, हमारा नेता। ये प्रचार की एक बात, चल जाए घरे। हाँ, अब चल जाए घरे, अब भियान कही जाए। ठीक। हाँ। प्रधान? हाँ? तो घर बनवा लेता है ना बड़ा। चला तो उनके लगा। फैशन करा तने घर बनवा रोक दे। आवा चला बताओ। हमार से घर बनते ना है, ये घर बनवावत है ना। वही। प्रधान तो ये सोवत है, "अरे मोहना गोबर भर दी क्या है, मोहना बाई सोवत बा?" नाही राजू, वहाँ जोन फोटो मिले बन, वो न मिले, लात मिले। वो काम जगा, तू मत जगा, नहीं तू कुल बिगाड़ देता। चाचा, चाचा, काहे चश्मा लगा सोवत? अखिए खोलाए। अखिए खोलाए? हाँ। घर का बनवाता है? हाँ, क्या? बैठे बताई। हाँ। हाँ, बोला। के है तुसे? हाँ, मैं इनकर चश्मा है। हट, चश्मा ना है, चमचा। अच्छा, हाँ। चश्मा ही होती। ये हमार चमचा है। तू के है? हम प्रधान है। प्रधान लड़त है, प्रधान नहीं लड़त है। अच्छा, हम सोची प्रधान है, एगो प्रधान है, मिल जाए तो उनका यही डंडा देखत आई, अरे नहीं, नहीं। मारी। हम जौन आए उनका कहे, हमें कॉलोनी दे देहन नाई, हम 2 बीघा बेच घर बनवावत है। अरे जिन बनवा घर। मत कहाँ बनवा। रही? कहाँ रहे तोहरे मौसिया ने? नहीं। नहीं, हाँ। नहीं रहा। प्रधान बनवाही, अब जीत जाए तब। प्रधान जीत जाए। तुसे प्रधान खाली बोलत है, करता कुछ ना। तुसे भग भग तोहका सेक दे। अरे प्रधान भागा, वोट मिले चाहे ना, लेकिन लाठी जरूर मिले। भागत है। आप लोग धरे रहे। प्रधान बच याद गए ना, लाठी में पता न कहाँ डारा। अरे, काऊ बताई, लागत अपने गाँव के सबसे हरामी मनई ये बा। अरे प्रधान हरामी ना है, हाँ। बहुत गरीब आदमी है। प्रधान पुरनका वाला ने, हाँ। एका खूब कह रहे हैं कि हे दुआ हो देव थोका, लेकिन कुछ ना देन, बहुत गरीब रहा, मच्छरदानी पन्नी डार कर रहा है। लेकिन हाँ। तू कहत रहा कि छत डरवा देब, लेकिन तब ना माना। तब बौखलाना है वो। हाँ, छत डरवा देते, के जान तब ठंडाते है, लेकिन मानबे नहीं कहेस।